टीका हो बहिनी, टीका, का लखत यहाँ बैठ के हो? अरे भौजी, कैसे टीकी? पाँच सोहागिन लागत ही टीके की ताई ना, तो कहाँ पूरी है भौजी? ओ बहिनी, पाँच जनी लागत ही ना टिकनवा टीके में। हमारी तो जान पाँच जनी लागत, बताओ जाऊ बहिनी, हर तू से भाई। याद ना का करी, भुलाई जाई थी, हो गई नहीं के। हाँ बड़की जिज्जी, पाँच जनी टिकी है एक लागे, पाँच जनी चाही। और का एक दुई जनी में टिकाना हुआ था, पाँच जनी या तो सात जनी रहे। है तारे बहिनी ललकी, अब है कहाँ पाँच जनी है? पाँच जनी है या तो नाई बाटी, जौन टीक ली। पाँच सोहागिन आखिर बटुरे इकट्ठा हुए तबे तो जौन है टीके। जनावे गए रही हूँ मोटका, जनावे गए रही हूँ। आई मोटका कि पाँच जनी होबे करी है। जनावे अम्मा, का जनावा जात है, हमें पता ही नहीं लेखा। मोटका नहीं के गदहियो, जैसे तू मोटे तो आदमी को मोटे है गदहियो। जनावे गए रहू तेलुआई, चलो बहिनी मेरे तेलुआई होती है कि उबे करी है सब, बिना केहू कहे ना है, समझियो? और बैठी अकेले तेलुआई करे। हाँ? अरे नाही अम्मा, जनावे तो नाही गए रहन हम। हम तो कहन अम्मा, करठवा में लिखा बाटे, तियल पूजन टिकना, सब लिखा बाटे, तो सब उबे करिहे दे दे करठवा। अरे तो उबे नाही भई। ए मोटकाऊ, करठवा में लिखा हुआ चाहे ना लिखा हुआ, तेलुआई या टिकना जनावे जाए के परत है। बिना तेलुआई या टिकना जनाए केहू आवत ना केहू घरे। जानी मोटका? ही रे मोरी मैया, हमें तो पता ही नाही रहा। नहीं तो गए हुए तो जना आई हुए सबेरवे हम कि हमारे बहिनी चल हमारे टिकाना बाय। तो बड़की जिज्जी, नाउन जात जनावे, नाउन तेलुआई या टिकाना। जानती है, गौना भरे मा। दुल्हा के बुआ नहीं जाती गाँव में तेलुआई या टिकाना जनावे। समझियो बड़की जिज्जी? नाउन का जाए के रहा है। कुल फैया भतार काटी नहीं के, का मटकी कौनो नाउन से कमी है? नाउनु के आगे दबाए मटकी। का करे के बा नाउन हेर के? मटकी है नाही नाउन के काम करे के ताई। हम तो कब्बे से कहत हन के बहिनी का जा जना आवा। बता दू फलाने घरे तेलुआई होती है, टिकना चलती अल्लाह आवा। बोला बहिनी का भाई ना भाई तो का करी अम्मा हम ही। अरे जा हो भौजी, गजब ही आ, तू कतना झूठ बोलबू। तुसे पूछन कि तेलुआई टिकना जना जाए बात कहू नाही। अब झूठ मूठ का हमका इल्जाम लगाओ ते गवे ना भाई बेटी। जा भौजी। भौजी गजब ही है, लेकिन तू मौका देके चौका मारती है, चार बात सुनवावती है हमें बूढ़ा से। अब बस और कुछ ना करावती है, हैं? अब मटका तू ऐसे हइया है, तू वही लायक हइया है मटका, तू अकेले तेलुआई करबू अकेले, गाँव में जाबू जनावे तो। चुपाई मारे रहे अम्मा, काव कच कच मचाए बाटू। अरे, कुछ कराऊ बैठा सगुन सहित एक चीज शुभ घड़ी में, तब तो मुँह बंद के रहा का सब जनी, हरदम कुल किचहरी मचाए रहा तू 24 घंटा। दिक्कत बा अम्मा, पाँच जनी पूर तो हई, तो जौन मारे हका बस कच कच मचाए बाटू, पाँच जनी यही ना पूर। हो दीदी, एक दाई गिन तू ना बढ़िया से, हई ना सब जनी पूर। ई ना बताई कई जनी है, देखा, छोटका होई गई एक, हम होई गए दुई, आ तू होई गई दीदी जौन है तीन, आ ललकी होई गई जौन है चार, आ बूढ़ा होई गई पाँच, पाँच जनी यही नहीं। हाँ बड़की भौजी, पूर तो है मेहरारुआ, मारे अम्मा है मचाए बाटी। अम्मा हाँ पूर है मेहरारुआ, देखा बड़की भौजी एक, छोटकी भौजी दुई, हम तीन, ललकी चार, तू पाँच, पाँच जनी यही नहीं। हमें ना गिना मटका, हमें ना गिनाओ। काहे का अम्मा, तू है ना गिनी, काहे का? अरे मटका, हमें बूढ़ ठियाला मनई, का दनी हुआ ले जाए पाई कि ना जाए पाई? दौरा सौरा उठवाए पाई कि ना उठवाए पाई? ऐसे हमें ना गिना मटका। गिना उना ना हम टिकाना उकाना ना करबे, हाँ। हाँ, देखो अम्मा, फिर एक जनी कम ना पाई है, अब एक जनी कहाँ से लाई? मटका नहीं के जा गवा में से बला के लइके आवा। का गवा में के मेहरारू का गिल्ली चुन ले बाटी के मर गए हैं, एको नहीं है। जा बला के लइके आवा। अरे भाई, दखिना ही ना आई बा, चटकिरिया ना आई बा, एको मिली आई बाटी। जा बला लावा सबका, सबका। टिकाना हो जाए जल्दी से। आई ना आई बाटी, निर्वाही ना आई बाटी, जा तू सबका बला लावा। का बैठी है 1 घंटा मुँह फैलाए मटका। हाँ बहिनी, हाँ, जा चली जा, जा चली जा भाई, तेलुआई ना जनावा बाय, जा चली जा, जना आवा। ना उन्हें उबे ना करी, हमें लागत कहूँ अंते चली गई बाटी, आ जा चली जा, तू ही जना आवा। बहिनी जा से चली जा, कौनो तेलुआई जना से बलाए उ मेहर साथ हवे, नहीं तो देर में निकरिए घर से, जल्दी साथे जाबू, साथे बला के लेके आबू, जल्दी होई जाए तेलुआई, छुट्टी होई जाए, टिकनवा। अरे ललकी चल, चल फिर चली, गौना भरे में जना आई तेलुआई, चल से बला आई, चल आओ चली बहिनी। चला बड़की जिज्जी, चली फिर जना आई गौना भरे में, चला। मुला बड़की जिज्जी, एक बात और सुन लियो, नगवा हमहू लेबै आधा, हाँ। बात है रे ललकी, नगवा लेबी? और का बड़की जिज्जी, तो सथा सथा जाबे गौना भरे में, घूमे पीछा पीछा, नाउन वाला कमवा करबे, तो आखिर नगवा न लेबे? नगवा हुए चाहिए आधा, हाँ। हम कुछ जानी दुआनी तनाए। अरे बड़ी चालाक है रे ललकी। अच्छा चल चल, ठीक बा, ले ली आधा नगवा। चल बहिनी जल्दी चली जा, नुआ के आई तेलुआई का। हाँ हाँ जीजी, चला फिर चली। ते आधा देबू तो चलबे तो है, तो का कहते ना जाबे। ए भौजी लोग दोनों जनी सुन लिया, हाँ, तोरे बेटवा के बियाहे में पूरा काम करत है, लेव। कन्या का अलगे रहे, नाउन कन्या का अलगे रहे, जानिउ। नौनी वाला लेबा, बुआ वाला लेबा, नहीं तो का, एक ठाव डाई के फुर्सत लइ ली। काहे टेंशन लेत हो बहिनी, सब मिले सब। पहिले टिकनवा करावा बहिनी, सब देब, चिंता ना करा, पूरा नगवा लइ लिहू तू। चल की चल जना आवा जा, चल बहिनी। जी, जी, चला जा, फिर जल्दी चली। हे गुठुला बहिनी, चला हमरे भौजी के तेलवाई होत बा, चला तेल वेल ले आवा, बैठा ना। हाँ, चला बड़की बुआ, चला आइत है। घबरा ना, बस तुरंत आवत है। बहिनी जल्दी से आओ रे, हमार बूढ़ा बहुत तेज चिल्लाती है, जल्दी चली आओ रे, बरबराए लगी है। जल्दी आवा हो बहिनी गुठुला, जल्दी से आवा कि बढ़िया बढ़िया गाना वाना गावा, एक घंटा बैठी ना, जल्दी आवा। काहे ना अउबै बुआ, चला जल्दी अउबै, चला हम आवत ही, जल्दी से आवत ही, घबरा ना तू। एक से एक गाना सीखे है, गउबै, चिंता ना करा, जानी बुआ। तो जनाई देवा गो, चल अलकी चल, चल देखा जा चटकिलिया का हम देखी नहीं का, बाबा लोग का एक जनाई दीन जा, तो चला जा घरा का। ई चला, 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 जल्दी चली। लाल ब्लाउज की लाल सड़िया, लाल ब्लाउज की लाल साड़ी, हमर सैया चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। ए, ए चटकीला बहिनी, आवा, आवा हमारे बड़की जिज्जी, कहाँ भुलाई गई हो तू रहिया? बहिनी बैठे के मौका ना है, आई, आई तेलवाई के जनावे। हमरे भौजाई के बेटवा के आज ठिकाना बाटे, भतीजे के हमरे। जल्दी सब जनी आवा ठिकाना करावे के ताई, जान गऊ कि नाय? अरे बड़की जिज्जी, वही संझवा के तू आवत या तेलवाई के जनावे। ये तारी जून के मनई दोपहरन जनाए दिया था। त का करी बहिनी, लखत रहे न ऐसा नौनिया का नौनिया भातार काटी अउबै नाई भाई। त का करी बहिनी, हम कहीं जाई गौवा दसा में 10 जना आई, मेहरुआ आई जाए, हम ही चली जाई। अब बहिनी जल्दी आवा आए, टिकनवा तू सबका करावे के बा, मेहरुआ पूर नाई भाई बाटी पाँच जनी। अब आवा जल्दी, पाँच जनी पूर हुआ। बड़की जिज्जी, चला हम तुरंत आवत ही बहिनी, दरवाजा बंद कर दी बस घर के अपने। तेलवाई जनावे नहीं बहिनी, देखियो मटका जिज्जी, तेलवाई जनावे। हाँ गा बहिनी, के जाए तेलवाई पेलवाई करे, हाँ? अब जाब झउआ पर तेल छोप दे मुड़े भरे में, हाँ? के जाए तेलवाई पेलवाई करे, हम ना जाब, जा। मारे तेल तेल ना उहा जाती बहिनी, ये गाँव के मेहरारू इतना झटुअरी है, का बताई बहिनी, बहुत झटुअर मेहरारू बाटी हमरे गाँव के। टिकना करे ना जाब जानी बहिनी, मैं टिकना उकना हो, ये तो ही लगे जाब डाल लिए ताई। बिटिया के मने भेज दी, जब तब तक जाते लवा आवे। हैं? के जाए हुआ तेल से नहाए? नहीं बहिनी, पठा दिया बिटिया के मने जाए, एक दिन छौका भरे तेलवा ले आई टिकना से। हैं? ओ चंपावा, चंपावा रे, अरे कहाँ मर गए रे चंपावा ते? आवा मम्मी, अतः जोर जोर गोहार लगाई बाटू, हाँ? बिटिया मोटका जीजी खेत तेलुआई बाटे, जा तू कटोरिया लेके तेल वाल ले आउ तू, है कहाँ तई गोहरावत है बेटा है। अरे मम्मी, उन्हें खेत हम रहे ना भाई, क्या बताई उन्हें एक द्वारा बाती। घुमंडा मारे करे का बिना हमरे पूछे पछुआ रे? नहीं मम्मी, घुमंडा उमंडा मारे नहीं गए रहे ना, ऐसे चली गए रहे घूमे टहरे। कटोरिया ले जा, तेल वाल ले आओ। ठीक बा मम्मी, फिर जात ही। अच्छा चंपा बाई, सुनता हूँ। का बा मम्मी, काहे ताई अब गोहरावती है? अरे कहा ताई बच्ची, तनिका बड़ा के कटोरा लिहू, ताकि दुइ चार रोज चले छौके पे तेलवा। जानती है, तोरे तो कुछ अकिल उकिल है नहीं। एक ताई बता दी ता बहिनी, बड़ा कटोरा की जो साइकिल ले दई है, एक की जब दई है वैसे, एक पारी तेल। अच्छा ठीक बा माई, ठीक बा। ओए बड़का ना कटोरा ला लिया, फूलवा दरवा वाला जौन बा, हैं? बच्ची, ओए बड़का ना कटोरा ला लियो, फूल दरवा। क्यों हम कह दी बड़की माई से बने एक कटोरा तेल दे दे, दुइ चार रोज चला के अच्छा उठे पाए। जानती है? हाँ, ठीक है मम्मी, हाँ, बड़का ना कटोरा लेके जाबे। हाँ बहिनी, एक कटोरा तेल नहीं, कम से कम दुइ चार रोज तो चले। नहीं तो एक दिन छौक लिया की जब बस, अब 2-3 दिन चले तो एक तो मंगाए बहिनी एक कटोरा तेल। अरे दैया मोरी बड़की भैंसिया, दैया रे दैया मोरी बड़की भैंसिया, चोरवा लइगा काय। रात में तो ढूंढत रहि गए हो, रात में तो ढूंढत रहि गए हो। अरे कहाँ रे दखिनाई, कहाँ चोरवा तोर भैंसिया का लइगा रे? अरे बड़की जिज्जी, भैंसिया चोरवा ना है का लइगा, तो गौनई आ गावतन बड़की जिज्जी। का करी, अकेले रही थी, अपने ही मनोरंजन ले रही थी। और कैसे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तू नहीं बहरी आए पारी बाटू, आए बड़की जिज्जी। ये दखिनाई, हमहू बड़की जिज्जी तेलुआई जनवे है, तेलुआई, तेलुआई होत बा, चल। तेलुआई जनवे है ललका जिज्जी, तेलुआई आजे होत बा, तेलुआई। दखिनाई आजे होत बा, चल जल्दी, चल जल्दी। हाँ दखिना बहिनी, जल्दी चला, झटे पटे चला, संझा हुए वाली बा, देखतिया है। तेलुआई होई जा, छुट्टी मिले, रात में होई जा तो ठंडी महीना देखा तू, मनई मेहरारून कैसे जीव डरात है, जाए के नाय मन कहत कहूँ। टिकना उकना कुछ भरा ना बहिनी, हाली चला, एक दिन कम पड़ती है। चल जल्दी टिकना उकना कर आवा बहिनी, वही तलवा दुआरे जाए के बाय। हाली चल बहिनी, दखिनाई चल। अबे बाद में आई टहलो हल्की ही बहिनी। अच्छा चला बड़की जीजी, चला आवत है, चला। बस तुरंत हाथ धोए के अउती नहीं, यही दिया ना लगाओ। बड़की जीजी चलता टिकनवा करवाई तब आई टहल बहुत करी है, नहीं तो। चालू करा बड़की जीजी, चालू करा टिकनवा अब। दखिनहा बहिनी भाई चटकीला ना आई हो, चटकीला आ जाए तो टिकनवा करी तो आई लागे शुरू करी तो। ए बहिनी, अब चटकीला वटकीला का ना लखा, जेका आवे के रहा सब आइ गए बाटी। अब चटकीला वटकीला ना है जानती है, हाँ। पूर पार तो होइ गई मेहरारू सब सोहागिनी ने। एक जनी कम रही, वहू तो पूर होइ गई है, पूर होइ गई, सब चालू करा बहिनी टिकनवा। बैठी ना, रात होइ जाए जानती है, हाँ। हाँ दीदी, हाँ, बड़की भौजी सही कहती है, शुरू करा टिकनवा, नहीं रात होइ जाए। हाँ जीजी लावा, तू का पहले टीक दी, तो लागे सबका टीका बाद में। हाँ जीजी। बहिनी, हाँ ललका, पहले शुरू करा, पहले उनका टीक दिया बहिनी का, तब फिर लागे सबका टीकन। टिकिला टिकाइला रे गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू, हो किया बकाऊ टिकबू। बड़की जीजी कई मछिया रे, किया बकाऊ टिकबू। बड़की जीजी कई मछिया रे, किया बकाऊ टिकबू। दखिना, हाँ, गरिया लिया तू, एक कसर छोड़ियो ना, सब कसर बा पूर कइ लिया यार तू। अरे बड़की जीजी, मौका मिला बा त का करी, अब यही बहाने गरिया ली तू का आज खूब। किला टिकाइला रे गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू, हो किया बकाऊ टिकबू। बड़की जीजी कई मछिया रे, किया बकाऊ टिकबू। मटका कई मछिया हो किया बकाऊ टिकबू, मटका जीजी कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। अब हमार होई गवा, बहुत सब जनी हमका करे, हमारा नंबर आइ गवा। अब तू सब जनी खब्बे हम बताई थी, घबरा ना। अच्छा बहिनी, वही वरिया से रहो, सबका पहले टीक दिया, पहले ललका टीक दिया, तो लगे सबका टीका। फिर पहले ललका के टीक दी, तो सबका टीकी बाद में। आवा हो ललका बहिनी, आवा, आवा तू का टीकी पहले। अरे दखिना ही का टीकी तहगा। टिकिला टिकाइला हो किया बकाऊ टिकबू, टिकिला टिकाइला हो किया बकाऊ टिकबू। ए नहीं ललका जीजी काई मछिया रे किना, ए नहीं ललका जीजी काई मछिया रे किना। किया बकाऊ टिकबू, ललका जीजी कई मछिया रे किया बकाऊ टिकबू। टिकिला टिकाइला हो गौरी गणेश रे किया बकाऊ टिकबू। हो टिकिला टिकाइला हो गौरी गणेश रे, अब काऊ टिकबू। ललकी के जुल्फी हो किया बकाऊ टिकबू। ललकी के जुल्फी हो किया बकाऊ टिकबू। आहो बड़की जीजी गजब या, मने कि तुहू एक्को कसर छोड़त नाय नगरिया में, पूरा भरपूर मजा लेती हो का बड़की जीजी? अरे ललका बहिनी, बार बार मौका ना मिलत है, हाँ। जाने गऊ कौनो चीज करेगी तबे। नहीं ललका कई गलवा हो किया बकाऊ टिकबू, ए नहीं ललका कई गलवा हो किया बकाऊ टिकबू। बस कर बड़की जीजी, बस कर, अब ना टीक उठा, अब ना टीका हमका। ए, आवा हो दखिना बहिनी, आवा, आवा। तोरा नंबर है आगे, जल्दी आवा। बड़ी देर सबके मजा लेते, सबका खूब गरियाए, आवा, आवा, अब तोरा तौली जे, चिंता ना कर। ए, आवा, आवा, जल्दी, तोरा नंबर है, आई गवा। किला टिकाइला हो गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू, हो किया बकाऊ टिकबू, दखिना ही कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। दखिना ही कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। अब लिया, अब देखो, ललका जीजी चालू होइ गई, हाँ, शुरू होइ गई हमरी ताई। दखिनहा बहिनी, तुहू तो मजा आई गई तब ना खूब, हमरी दइया में खूब हंसाए रहू। अब तोहरी दइया में हम ना हंसाई, का करी? हाँ भौजी, पुरवावा गाइत है। टिकिला टिकाइला हो गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू, हो किया बकाऊ टिकबू, दखिना ही कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। हे बहिनी, हे जल्दी कह रहा हाली हाली, जान देख नहीं, बहुत लेट होता है, जान लिया। अब ये तला दुआरे जागता है, अंधियार होइ जाए एकदम रात। हे बहिनी, हे हाल टिके रहा। आवा हो भौजी, आवा। तब सबका खूब मजा लेती है, आवा, गरियावती है। अब तोरा नंबर आए, आवा जल्दी। आ, पहले तू ही आवा। अरे बहिनी, हमारे नंबर आए पहले। किला टिकाइला कि गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू, हो किया बकाऊ टिकबू। ए नहीं छोटकी भौजी कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। ए नहीं छोटकी भौजी कई मछिया हो किया बकाऊ टिकबू। बड़की भौजी हे, पुरवावा हो, काहे लखती है, आय? बहिनी, काहे हम गरियाई हो? अपनी छोटकी देवरनिया का, आय? छोटकी देवरानिया के वार से ही, तोहरी सब जनी के वार से ही हो। काहे का गरियाई हम बड़ी देवरानी का? अच्छा, तब देवरानी बहुत साथ देती है का भौजी? रह जा, अब तोहरा नंबर आई, चिंता ना करा। टेंशन ना ले दखिनही, रह जा, हम हई तोहरी वार से, अब बताई ता घबराए ना ये। किलिया टिकाइला कि गौरी गणेश रे, किया बकाऊ टिकबू हो, किया बकाऊ टिकबू। छोटकी भौजी कई मछिया रे, किया बकाऊ टिकबू। छोटकी भौजी कई मछिया हो, किया बकाऊ टिकबू। बस करा हो, बस करा बहिनी हरो, बहुत सब जनी टीक डारती है, गाय डारती है हमका। आवा हो दीदी, आवा, आवा, हमार होई गए बाबा, तू टिकाई किंचा। किलिया टिकाइला हो घर काई देवता हो, किया बकाऊ टिकबू। ए नहीं बड़की भौजी काई मछिया हो, किया बकाऊ टिकबू। ए नहीं बड़की भौजी काई मछिया हो, किया बकाऊ टिकबू। ही छोटका कई गलवा हो, किया बकाऊ टिकबू। ए नहीं छोटका कई गलवा हो, किया बकाऊ टिकबू। बस करा बहिनी, बस करा, बस करा, केतना टिकबू, होई तो गा। अरे टीका दिया हो, काहे इतना घबराती है भौजी नहीं के? का है? जल्दी कर मोटकी, जल्दी कर, देर ना लगा, जल्दी करने रात होती है, रात हो जाता लो दुआरे जाए के टाइम है। पता सब ही टीक उठा, अब तो हमारी जान केउ बाकी ना रहा। बड़की दीदी, अब सबका टीक उठा, चला बड़की दीदी, चला, चला दुआरे, चला। पाँच जनी मिलके दौरा उठा के धरा मोटकी के मूड़े पे, धरा, चला, टीक उठा तो। लइके मोटकी तो चला, जल्दी, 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 आगे, आगे। पाछे, पाछे हमारे सब आवत है, गौनई गावत। तो चला हो बहिनी, चला, चला, तलवा दुआरे चली। चला, तोरे सब देखिया, हमारे सब कहे तलवा दुआरे जावा जा, चला बहिनी। के बहिनी ऐसे हुआ जैसे देखावत ही, सब देख लिया जा बहिनी, हमारे सब के ऐसे हुआ था। अब तलवा दुआरे जात ही, देख लिया जा वो का कैसे हुआ था। बहिनी, हमारे सब के ऐसे हुआ था, अच्छा? कमेंटवा करके बतावा जाए सब बहिनी, हरा कैसे हुआ तोरे सबके हियाँ। तलुआई वलुआई टिकाना उकाना, तेल पूजन वजन, कि हमारे सबके हियाँ ऐसे हुआ था। चला जीजी, चला, वही बड़के तलौले में का चला जाए, बड़की जीजी। तो बड़का तलौले पानी में भरा बा कस के। बहिनी, जहाँ मन का तहाँ चला, जहाँ कहाँ बूढ़ा होई चला, जहाँ ठीक पारे बहिनी। आ जा रे दुल्हनिया, उठो, आ जा मोटकी के मुड़वा दौरवा, का हरिया लखत जात है दुनो मिला रे। ना कर तू जल्दी करा, उतैली करा, कानी का हरिया लखत या दांत काढ़े। संझा हुआ ती एकदम तलवा दुआरे जाकर रात होई जाए बहिने।